जाना बुढ़ऊ, बिहान रक्षाबंधन है, आज बिटिया अउतई होए। अरे बुढ़िया, हमका पता है बिटिया अउतई होए। रक्षाबंधन में कौन बिटिया अपने नैहरे ना जातिन? अरे बतावत ही, हावा जौन एक जनी यहिन वा, बर्तनवा माजत यहिन। उन्हा कहे जल्दी से माज के, अब फटाफट से बढ़िया बढ़िया खाना पीना बनाए दे। आज हमार बिटिया आवत बाटे बहुत दिन के बाद, हमार दामाद आवत है। खातिरदारी में कौनो कमी होए के न चाही, अगर कमी भई तो हमसे बुरा केहू होए ना, बता देत ही। अरे बिटिया के फोन ओन आए रहा, कहाँ पहुँची बा? बस जौन है 1.5 घंटा पहुँचने वाली बा बिटिया। चला यही बहाने जौन है दमादो के दर्शन होइ जाए, अब बिटियो के दर्शन होइ जाए। अब बिटिया हमार इतने दिन बाद आवत बाटे तो भाई खातिरदारी करेन के पड़ी। बिटिया खातिर निक निक नई नई साड़ी ले आए, का देबे जौन बा? बेटवा प्रधान है का, कौनो कमी है का दे क्या? एका जान ला, हमार बिटिया लाखों में एक है, अपने बिटिया के हम माने हैं लाकिट दे के, लाकिट। अबकी रक्षाबंधन में ओका लाकिट देबे। अब पैसा कौड़ी जौन हमार बिटिया का है सब दे के बा, एका जान ला। साल भरे में एक बार रक्षाबंधन आवत है, अगर अपने बिटिया के ना देबे तो जौन है बहुत बेइज्जती होए। अरे वो तो सही है बुढ़िया, सही है। सब सुनत ही, सब सुनत ही इनके भतार काटो बूढ़ा के। हाँ? इनके बिटिया आवत है बड़ी नोखे के बाटे। अपने बिटिया के देही जौन बा लाकिट बनवाए के। आ हम आज करीबन 6 महीना से कहत ही हमार पायल टूट गया, पायल टूट गया। हमार बनौते नहीं। अपने बिटिया के सोने के लाकिट बनवावत ही। रहा बूढ़ा, बताओ, बताओ हम कैसे खातिरदारी करत हो तू। बिटिया इनकर आवत बा, ये पूरा घरे उठा के दे दे। हम सब कहाँ जाबे? रह जा, बतावत ही हम। ये बूढ़ा बहुत चालाक है। कहो पतोह को माने के चाही, पतोह काम देती है, बतावा सब दिन हम ये करत धरत है, खाना पीना बनावत है, इनके बिटिया आवत बा करे, आ लेकिन देखो कि अपने बिटिया के बोलाए के दे दे। जब हम मान लेब कहीं बटबे ना के, अब बनवाए देब तब बनवाए देबे, बनौते रह जाई भतार काटो हमका। आवे तार बिटिया, आवे, आवे, जब तू देबू ना, तब अब की हम चुप ना रहबे। हाँ, अब की हम तोका बताओ बूढ़ा। सुना है रे मोटकी, का कहत ही? आज हमार बिटिया आवत बाटे, जल्दी से बर्तन माज के फटाफट से जौन है बढ़िया बढ़िया पकवान बनाए ला, पकौड़ी बनाए ला, खीर पूरी बनवाए दे। अरे हे पतोह रानी, जल्दी से बर्तनवा माज के फटाफट से खनवा बनाए दे बढ़िया बढ़िया। आज हमार बिटिया आवत है, बिटिया दमाद दोनों जने आवत हैं। रक्षाबंधन भी आना है, राखी बांध है। बाबू, बर्तनवा माज लेई तबे तो बनाउब। हाँ, अब इतना बर्तन है जौन बा, एक झउआ बर्तन बा, अकेले माजत माजत थक जाई थे, परेशान हो जाई थे। अरे तू ना मजबू त का हम माजब जौन बा? हाँ, घर के पतोह तू बहू, हाँ, बुढ़ाई दे हम तोका बनाए खियाउब। काहे के ना चाही अम्मा, हमार 6 महीने पायल टूट बाटे, तोका कहे के पायलवा हमार बनवाए दे। हाँ, तू का तो अब बनवाए दे तब बनवाए देबे। हर रोज पायले टूट रहा था, कतो लाकिट टूटे, कतो पायल टूटे, कतो गोरहरा टूटे, हैं? ओकर रोज बनवाते ना, हमें इतना पैसा बाढ़ा बाटे। पतोह, तू टेंशन जिन ल्या, हम तहार पायल अगर टूट बा त हम बनवाए देब, तू काहे टेंशन लेतिया? बेटवा हमार प्रधान है, प्रधान गाँव के। ठीक है बाबू, वो तो जैसे हमार पायल बन जाए ओका दइयो जानत होई। ए, बन जाए, बन जाए बिटिया, फटाफट बर्तनवा माज, खाना बनाए ले, हमार बिटिया दमाद आवत हन। रहा, रहा, हम ऐसे खाना बनाउब ना, धई के मरचा डाल देबे ओमे, हाँ, जब खाई त पता चले। बूढ़ा भतार काटो समय तो बियाह के बाटे। इतना चालाक है ना, अपने बिटिया के सब सामान सब कुछ दे देते। बताओ, बुलाए बुलाए चुपके चुपके देते ना बूढ़ा भतार काटो। हाँ, तो जब हम मांगब तो हमका एक जोड़ा साड़ी तो ना देही। अरे बेटौना कहाँ गा? अरे बेटवा गाँव के प्रधान है, गाँव में कतो होए जौन बा, चार मने ओका घेरे रहत हैं, बेटवा के शान है की। ओ वाला, बेटवा के नाम लो, बेटवा हाजिर। ए बेटवा, कहत रहे, आज तहार बहिन आवत बाटे, कल राखी है, राखी बांधे तोहरे। अच्छा माई, जीजऊ आवत हाँ का? हाँ, हाँ, बिटिया दमाद दुनो जने आवत हाँ। ठीक है, आवे दे माई, एमे कौन बड़ी बात है? अरे बहिन है, राखी बांधे आवत बा, कौनो दिक्कत ना है ना। ए बेटवा, अबे तू ना जानता, जब बहिन हाथे में राखी बांधा था ना, तो कुछ दिहा जात था। काव देबे, जा बजरी से लेत आवा। ठीक है माई, ठीक है, हम जात ही बजारे से, बताओ का को लावे के बा। हे बेटवा, लाकिट कहे रहे, जौन आए, बिटिया खातिर लाकिट ले ला, आ साड़ी ओड़ी ले ला, अरे और सर सामान ले ला जौन बा, ले चला आवा जौन है, मिठाई उठाई लेत आवा। ठीक है, ठीक है माई, हम जात ही जौन है बजार से ले। आवला, ये बूढ़ा भतार काटो अपने बिटिया खातिर, बतावा नई नई साड़ी मंगावत यही, हाँ, लड्डू पेड़ा मंगावत यही, अरे भतार काटो बूढ़ा, हाँ, तू हमका दे नहीं पावत हो, अपने बिटिया के भजावत हो कुल। बात मना कहा था कि सल्फा दे दी बुढ़िया मर जाए, बुढ़वा बुढ़िया दोनों निपुर जाए, हाँ, दोनों का तीनों निपुर जाए एकर बेटानो। का बताई, हाँ? अब ये हमार बात सुनते रहा है, लेकिन ये महतारिया के ना बेटानो चलत बा। ठीक है माई, जात है हम बजारे। हाँ तो हो, ए मोटका, अरे बैठिन जिन रहा वही चार ठे बर्तन लेके, जल्दी ले माज के फटाफट से खाना बनाए ला, नहीं हमार बेटीवा दमदवा आ जाए तब बनौबू का? हाँ, हाँ, जात है, जात है, बूढ़ा जात है। रहा भतार काटो, ऐसा खाना बनाओ ना, ऐसा खाना बनाओ ना, भाई को हम सरफास पे पहिनत रहे, तोके इतना लेट होत बा नैहरे चले में? काहे के ना, काहे से कि हम आज 2 साल बाद चलत ही जौन है नैहरे अपने। आ हमरे माई हमका बुलाए है। देखा, चल तहू, लेकिन यह जान ला, बेइज्जती जिन करवाऊ, एका जान लो। आई कथा के बेइज्जती, हम चलत ही अपने भैया के राखी बांधे, हमरे भैया प्रधान है। हाँ? आ जवन देही का कुछ लेब ना का? दुनिया के बहिन जाती राखी बांधे, सब भैया लोगे, माई लोगे, सब देथिन जवन बा, ले लेथिन, का हम लेब ना का जवन बा, जवन ना पाऊ? अरे हमारी कहे के मतलब ना है ना, हमारी कहे के मतलब है ज्यादा लालच जिन करे। तो का हम लालची लागे थे का? अरे हम तोरे साथे जाबो ना करबे, एका जान ला। अपने भैया के बुलाए, हमरे भैया प्रधान है, गाड़ी भेज दे। ठीक बा, हम चली जाब, तोरे भरोसे ना है। अच्छा, चला, चला, चला। चला भवानी, तू मेहरारू हो, तोहरे सबके राज है। ये तो सरकारो जवन है मेहरारू को छूट दे बाटे, तो हमार कितनी औकात है। ए, तो हमारा बैगी मुड़ो बलात बा तब की। काऊ एमे भरे है जवन इतना भारी है? हमका लागत बा साल 6 महीना खातिर चलत हू का नैहरे? अब चलत ही एक आध 2 हफ्ता रहब तबे तो आउब। चला, चला, ठीक है, चला। जब तक तहार मन कहे तब तक रहू तू। हो गया, शुरू हो गया हुक्का पियब। तहार हुक्का पियब छूटे ना बुढ़ऊ। एका जान लू बूढ़ा, जौने दिन से तू कचकचात जौन है छोड़ देबू, वही दिन से हम हुक्का पियब छोड़ देब। अरे यहाँ पूरा धुआं से गंधवाए बहाए दे है। उसे तो हम एकदम गई यही उबियाए बुढ़ऊ। इसके दूर बैठे ना, का सट के बैठी है? ओ वाला, ओ वाला, बिटिया दामाद आइ गए। बाबू नमस्ते, अम्मा नमस्ते। जियत रहा बिटिया, खुश रहा, खुश रहा बिटिया। खुश रहा बिटिया, जुग जुग जिया बिटिया। अरे ससुर जी, प्रणाम ससुर जी। अरे जियत रहा, खुश रहा, नाचत रहा। ए दामाद जी। आओ बैठा, आओ बैठा दामाद बेटवा, आवा, आवा। आवा थका हो, आवा, आओ बिटिया बैठा। आवा जा, आवा जा, बैठा जा। और बतावा बिटिया, कैसे बाटू, बाटू भले? हाँ माई, बाटी भले, कई बताओ कैसे है? मऊ ठीक है यही बिटिया, बस नहीं एक जने से परेशान रही थे, मोटका से। ई बताओ माई, भाभी अभी तक सुधरी नहीं का? जब देखा तब उनकर ओढ़ने सुनत रही था। माई तो सेटा दिन के रेखा जान ले, उनकर मन ज्यादा बढ़ गया बा। अरे का नैहरे में आई केतना बोलत यहा? तहार बोलब कौनो हक न होए। राखी बांधे आई हो तो अपने भैया के राखी बांध के चली चला। एका जान ला चुपचाप बैठे रहा, हमरे नैहरे में बाटा। एका जान ला, नहीं भाई कटहा कुत्ता लोहकार दे में भाई काट लेही, चबा लेही, पता चले तोका। तू सही कहत हऊ बिटिया, एकर मन मोटकी के ज्यादा बढ़ गया बाटे। कहूँ हमार बिटिया दामाद दुआरे आई गए, अबे तक ये भतार काटो घरे में घुसरी यहाँ। तू खड़े खड़े हुक्का पियत हा, बुला ना सकत हा अपने पतोहिया के, मोटकी के। अरे काम धाम करत होए का तोहरी की नाई हियाँ खाली बैठी का? तुहूँ कचर कचर करत रहत हुओ का अकेल पाई के। ए बुढ़ऊ, तू तो वही पतोहिया कोरिया रहत है। हाँ, हमार बात मनता था भाई नहीं। जब घरे से निकारब उनका मोटका के ना, तो तुहूँ को सथवा निकार देबे। तो पता चले तोका। अरे पतोह रानी, पतोह रानी, यही रच के निकरा जल्दी से, देखा या, ये तहार नंद आई हइन। कावा बाबू, कावा? हमका बुलाया का? ए पतोह, देखा तहु, वह बिटिया दामाद आई है ना, उनकर सेवा पानी करा, खातिरदारी करा। बाबू, खाना पीना बनाए है, कहाँ लेके वही आई? जौने बनाए हो, फटाफट लेके आवा, हमार बिटिया दामाद भुखान है, रास्ता में पैदल ही आए हैं, तोका कुछ पता बा? अरे अम्मा, ले आवत है, ले आवत है, तू तो काट जिससे मुर्गी बैठी रहे, जना हम थकी ना आई है, कब से अंदर खाना बनावत है। का भाभी, माई से जौन आई, ऐसे बोल जात है? तोरे बोले के तमीज बाटे कि नाई? हमरो सास है, हमरो जौन है, बहुत तमीज से जौन है, बोले थे। ओका हम जानत हई, तोका नंद कितना तमीज से तू बात करत होबो। जैसे महतारी वैसे बिटिया, दो जनी जौन है, केहू से कम नाई है। देख लो, देख लो बिटिया एकर, एकर जबान के चल चपर चपर, ऐसे नहीं जबान लड़ावत है। भाभी काहे कि ना होए, तोहरे बोले के अच्छो सहूर ना लेकर जान लो। हाँ? तू घरे में पतोह हो, तोका इस बोले के चाहिए? बोलत बोलत ज्यादा तहार मन मर गया बाटे। अब भाई हम होत ना, तू एक दिन में जरा सुधर जा। करे ए पतरकी, ज्यादा जिन बोल। कहा तही राखी बांधे आई है, त राखी बांध के चल, काहे त हियाँ झगड़ा करे आई है? तू जिन बोला, तू जिन बोला, भगवती काटू। चुपचाप बैठे रहा। ना, ना उठाओ डंडा ना, लाता मारे भाग जाबे यहाँ से। ज्यादा बोले कोशिश जिन करे, तहार घर ना होई, हमार नैहर है, ये हमार राज चलत है। अभी अगर घर में जात होती, बैगवा ले जा। ए, बैगवा लेके आई हूँ, हम तहार बैग ले जाबे, आपन ले जाके रखा। जैसे जना हियाँ रहे आए बाड़ू 6 महीना। ए भाभी, हमार नैहर है, हमार घर दुआर है, ठीक बाटे, आ हम तो रहबे करबे। और का हमार बिटिया रहे का तू रहबू भतार काटो मोटका? हमार बिटिया आए बाड़ी तो कम से कम 1 महीना तो रहबे करे। हाँ, हाँ, 1 महीना चाहे 6 महीना तू रखा अपने बिटिया का, हम रोकत हई का? लेकिन हम बनाए के खियाए ना पाउब तोहरे बिटिया के, का जान लो? वही कह दू कि तोहरे बिटिया जब तक रहे तब तक तोका बनाए खियाए, अपनो खाए। हे देखा भाभी, तार नौकर हई का हम, हाँ? तार नौकर हई का, तोका हम ये बनाए खियाउब? बोले चली यहाँ। हाँ, कहो रक्षाबंधन में हमार बिटिया आई बाटे, इनके जलन होत बाटे। हाँ, निपुर जाती है। बहुत बोलत है। बोलत का भाई, महतारी बेटी हियाँ लड़े चली बाटू? हाँ? लड़बू? क्यों हियाँ लड़े तू? राखी बांधे आई हो तो अपने भैया के राखी बांध के हियाँ चली जा। तोका बता देती है। ना जाब, ना जाब, मोटका हमार नैहर है। हाँ, जब तक हमार मन कहे तब तक हम रहबे। अबे तोहरे बाप के ना होई जौन बा। अरे काहे के झगड़ा फाने है तोहन, काहे के फाने है? बाबू झगड़ा हम ना फाने बाटी, देखा तू कैसे बोलत है चपर चपर। माई बोलत है, हम बोलत है, कहाँ कहीं बतावा, हम इनका बनाए खियाऊ। अरे बिटिया, तू जौन है चार दिन बदे आई यहू, रच के बने के खियाई देबू तो का जौन है कुछ हो जाए का तोका? ए बुढ़ऊ, चुप्पे रहा तू, चुप्पे रहा तू, तोका बताए तही। जबान तनी चारे दिन, हमार बिटिया आई बा, इनका जौन है मोटका भतार काटो के जौन है बनाए के चपवावई, ए बैठे बैठे खइहैं। तू एक दोनों जने गोड़नी बाटो, महतइयो गोड़नी, बिटियो गोड़नी। हे देखा मोटका भतार काटो, अगर गोड़नी कहबो ना, देख झुटिया बहू पारा बहू लागे ना लतो मुको कचरे। ए भतार काटे, हम कचर लेबे, हम कचर लेबे। रहिया हम तोका बतावत है भतार काटो। हे देख, हे देख, हे देख, ज्यादा रो बाबू ना, धर टंगरिया पकड़ा, धर चीरी डालत तहार। रक्षाबंधन हमार बिटिया आए बाटे, इनका जौन है, हाँ, जीव निकला जात बाटे भतार काटो के, हाँ, बड़ी जलन होत बाटे। ई बहुत संतापिन भाई, बहुत संतापिन बा। काहे ना करी संताप, हाँ? काहे ना करी संताप, हाँ? जब हम कहे कि जात रहे हम अपने नैहर राखी बांधे, हमरे भाई बाप ना आइहन का? तो भतार काटो हमका जाए दो, कहूँ नहीं, पहले हमार बिटिया आए, राखी बांधे तब तू जाओ, हाँ? जब रखिया बीत गया तब हम जाबे यहाँ से। अब तू भाभी ज्यादा बोलती हो, एका जान लो कि हमसे बुरा क्यों होए ना। अब हम मार देब तोका। भतार काटो पकड़ के तू हमका मार देबू का हम यहाँ? हाँ, हाथ झुलाए खड़ी रहबे। लागत अतिया रही भतार काटो। अरे हमका लागत बा महाभारत शुरू होई के बाटे। इधर माई बिटिया जहाँ रही ना, वहीं लफड़ा मचाए रही। काउ बताई, हमहू परेशान होइ गए ही यही पतरकी से। ई नैहरे में आए बा लड़ाई करे, हमार बेइज्जती करावे। तू ऐसे मरबो, तू ऐसे मरबो, हमका लागत बा कि तोरे भी कचरा ही खोए। जा, जा, भतार काटो, तू हमका मार लिया, तू ले ले, भतार काटो, ले। अरे माई, अरे माई, ई मोटकी भतरा काटी मार देस हमरे अखिया में। अरे माई। अरे भैया, गाँव वाले दौड़ा, दौड़ा, ई मोटका भतरा काटी हमरे बिटिया के मार देस। अरे गाँव वाले दौड़ा। अरे ई का होइ गई? अरे ई का होत बा? हाँ, काहे लफड़ा मचा रे? कौन लफड़ा मचाए सा? अरे बेटवा, देखा था तोहरे बहिनी के तहार मेहरारू मार देहेस। आए रही बेचारी तोहरे राखी बांधई, लेकिन तहार मेहरारू मार देहेस बिटिया के। करे रे मोटकी, करे रे मोटकी, ते हमरे बहिनी के मार देहे, त यादी हमार घर छोड़ के चली जा हियां से। हमरे घर से निकल जा, हम कहत ही। हाँ, हाँ, चली जाबे करबे। का रहब का तोरे घर में? हाँ? यही बहिनी